हाँ भइया, ब्लॉग होइगा चालू। आवा रहन भइया खेते हग्गे, हग वग लेहन भइया, तूरन दतून। अब भइया देखो, दतून तूर के लइके जात है घरे। और देखो, ये हमार खेत आय, सरसों के खेत आय, सरसों होइगे बड़ी। देखो भइया, कोहिरा के दिन आय, कोहिरा खूब दाब के परा है। और हमार दोस्त हुआँ गेने जात हैं, शर्मात हैं वीडियो में आवे के ताईं। हाँ। हंसतो हैं, कहत हैं, "सार कौन चीज करत बाय, मोबाइलिया में वीडियो बनावत है।" लेकिन काव करी भाई, हमरा मजबूरी है वीडियो बनावे का। तो भइया, आगे के वीडियो देखे के लिए सब्सक्राइब जरूर करिहें।